आज लड़की देखे जाए के बा, आ सबेरहिन बताए दिहे रहन बेटवा से अपने, तबो पता नाहीं कहाँ चला गा। हे भइया निन्हकू, ए निन्हकुआ। का बा माई? अरे भइया, कहे रहन तुमसे दुल्हनिया देखे चले के बा, तो कहाँ तू बहिरिया जात है? अहिया आवा जल्दी। का बा माई? सबेरे से तुमका अगोरत हई, कहाँ चला गा रहे? अरे माई, चला गए रहन अपने दोस्तवा खिया। अच्छा, आवा चली लड़किया देखि आई। ठीक बा फिर माई, चला। ये ललकी दखिनाही का जनी कहाँ गई है, बहिना देखाई परी। ललकी, ए दखिनाही, अरे आवा बहिनी निकरा, चला जल्दी। रहे दिया नई नई साड़ी वाड़ी पहिरे का, मेकअप वेकअप करे का। एकदम लड़किया देखि आवा जाए, तब पहिला के बाद मजा आवा जाए कपड़ा वपड़ा लइके, तब नई नई पहिर के चलियो। तब पहिले काहे ना बताई जीजी कि वैसे चले के बा? 1 घंटा से ज्ञान बक्सा उल्टती रहन। हाँ, अन्ना से अकाज भवा। अच्छा चला, अकाज भवा। चली एक बार पहले लड़किया देखि आई, पसंद आई जाए तो फिर से चला जाए। हाँ जीजी, सही रहे। चला फिर चला, काहे देर करती है? जा भइया झोरवा लाई ले, एक आध किलो लड्डू वड्डू लेहे चला जाए। आ जीजी, अबहीं का करे लड्डू फड्डू दियब? हाँ, जब पसंद आइ जाए तब देहियो। मान लिया अब वही पसंद आइ जाए तब अब खरीदे दोबारा बजरिया में। हे माई हे, चल खरीद के धइ लियब एक डिब्बा लड्डू, जब पसंद आए तो दइ दिया जाए, और ना पसंद आए तो लाए के अपने सब खाई लिया जाए। हाँ, अरे भइया सही कहत है। अच्छा चल फिर, जरे जाए कहिया से हेरत है लड़की, एक्को मन का मिलती ना आया है। हे भगवान, अब की जोड़ा भिड़ाई दिहा, पसंद आइ जाए लड़कियवा, होइ जाए हमरे बेटवा के बियाहवा अब की सलिया में। बड़ी देर होइ गई, अबहीं केहू अउबे नाहीं किहिन। कहती रही सबेरवे हम आउब लड़किया देखे, का जनी का भा नाहीं आइन, का जनी बिना देखेन त रिजेक्ट नाहीं कइ दिहिन। हमें लागत बा अब नाहीं है देखे। अरे केहू बा घरे में? अरे मोरी माई, लागत बा आइ गए का सब। ए बिट्टी, हाली हाली चइहा धर, गरम होए। पकौड़िया छान, हाली हाली छान। अब अपन मुँह बहरिया घुमाई ले। अब हाली हाली चाय नाश्ता तैयार कइ के धइ दे ढाक के। अब तोके जब हम कहब, तो जाए के नवा नवा कपड़ा पहिर आई। ठीक बा माई। के हुआ बहिनी? आवा चली आवा भीतरिया। अरे, आइ गइन आप सब, आपे सबका इंतजार करती रहन हम। आवा, आवा बैठे। और बतावा बहिनी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बहिनी, हाल चाल सब एकदम चकाचक बा। हाल चाल सब बढ़िया बा बहिनी। लावा लड़किया देखाई दिया, अब हमरे सब जाई, हई जल्दी में बहुत। अरे बहिनी बैठा, कुछ चाय नाश्ता करा, तब वही लागे अब देखाई दी थी लड़किया वो। नाही बहिनी, आज हम बहुत जल्दी में हई, पहले लड़किया देखाई दिया, चाय नाश्ता करब बाद में। जल्दी बलवा के लड़किया देख ली, मान लिया ना पसंद आए तो चला बनते देखे, एक जगह ही और बात करके आए है। हाँ माई ठीक बा, जैसे तोहरे समझ में आवे। तो बहिनी चाय नाश्ता बवाल ना कर, लावा पहले लड़किया देखाई दिया, देख ली हमरे सब, ओकरे बाद चलब। अरे हमरे दुआरी आए हैं, कम से कम एक गिलास पनिये पी लिया आप सब। हाँ ठीक बा बहिनी, पी लिया, पी लिया पनिया, लेकिन पहले लड़किया लावा देखावा। अच्छा ई बतावा बहिनी, लड़कऊ यनही हुए? हाँ बहिनी, हाँ, हाँ, ये लड़कवा इहे हुए हमार। अरे बहिनी, बड़ी रुपया खर्चा किहे है इनके पढ़ाई लिखाई में। यह जान लिया सरकारी नौकरी पक्की बा इनके। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, ठीक तो है। जोड़ी बहुत बढ़िया रहे हमरे बिटिया के साथ है इनके। अरे बहिनी, तू अकेले जोड़िया भिड़ाई लेबू, तिनची बलावा लड़कियवा का, हमरो सब देखी। हाँ, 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 बहिनी बलावत है, रह जा। ए बिट्टी, चली आवा, देखा मेहमान लोग आए हैं, तुमसे मिली है। आवत बिया। लिया बहिनी, बिटिया हमार है बा, देख लिया। अब पहले चाय नाश्ता कर लिया जा, तब वही लागे फिर बातचीत हुए। हे माई। का बेटवा? लड़की तो बहुत सुंदर बा, एकदम हमरे मन के बा। चुपाई मार के बैठा रहो, ज्यादा बोल ना, जबले दान दहेज के बात न हो जाए तबले कुछ कही सुनत है। पी लिया बहिनी चहिया, पी लिया जा, पिया भैया, पिया चहिया। हाँ, हाँ बहिनी, पियत है, पियत है। हे माई, एकदम हमरे लायक दुलहिन बा, एकदम सेट भिड़ाई दे, एकदम पक्का कइ दे बियाह, एकदम हमरे तरफ से फाइनल बा। हाँ, हाँ, रह जा, ज्यादा छरछरा ना, अबहीं कुछ बातचीत किहन ना, ऐसे कैसे फाइनल कइली? अच्छा ठीक बा माई, फिर बातचीत कइली। अरे भैया, तिनची पूछ, केतना पढ़े लिखे बा, कई भाई हैं, कई बहिन हैं, और कौनो चीज के सहूर ढंग काव बा, काव ना, उहो पूछ लिया। तंची पूछ ले, ब्यूटी पार्लर वाला सीखे बा कि नाय, सिलाई कढ़ाई कुछ जानत है करे कि नाय? हाँ, ब्यूटी पार्लर वाला ना सीखे रहे तो हमार मेकअपवा क्या करे? अब ब्लाउज सियाई एतनी महंगी होइ गए बा, तिनची ब्लाउज उलाउज सिए जानत रहे तो दो चार पैसा बचबे करे। अब बढ़िया अपने मन का डिजाइन डिजाइन का ब्लाउज सियाओ यही से। ए बहिनी, एकर टेंशन ना लिया, अपने बिटिया का हम सब गुण सिखाए देहे हई। लिंटर ले पढ़ाए देहे हई बहिनी, ओकरे बाद ब्यूटी पार्लरवो सिखाए देहे हई, सिलाई करे इनकी आवत है। या देखा सूट जवन पहिरे है अपने सिले है। हम अपन ब्लाउज केहू सिए के नाहीं देत, हमारे बिटिया सियत है। और बहिनी, घर के जितना काम बा सब हमार बिटिया करे जानत, चाहे जवन इनसे कराई लिया, चाहे सिलाई कराई लिया, ब्यूटी पार्लर कराई लिया, खाना बनवाई लिया, बर्तन मंजवाई लिया, गोबर पथुवाई लिया, घर के साफ सफाई, साज सज्जा सब जानत हिन। तनी पूछ ले माई, पढ़े लिखे अहैं कायदे से कि ना? इनके माई का बताइन, हमरे समझइन मा ना आवा। ए भैया, बियाहवा तोहरे सथवा होए के बा, त तू ही ना पूछ लिया तनी के। हाँ, सही कहती है बहिनी, हाँ, सही कहती है बहिनी, रहे के बा इन्हीं के सथवा, त तू ही पूछ लिया भैया, जौन कुछ पूछे के होए। अच्छा, ई बतावा, केतना पढ़े हयू? हम बीएड करे हई। हमरे माई ना उतना पढ़े हई ना, वही के मारे बताए ना पाइन ही त बहिना। अरे हे माई, बीएड करे बाई तो। अरे कहूँ टेक वाली परीक्षा निकाल लिया ना, तो एकर सरकारी नौकरी पक्की बाई। हाँ, फुरे भैया? और का माई? अच्छा, ई बतावा, कै भाई बहिन हयू? बहिन में तो हम अकेले हई और हमरे दुई भैया हैं। अरे माई, ससुररियो बड़ी जबर लागत बिया। बहिनी में अकेले बाटे और दुई भाई हैं, तगड़े मिले। भैया सही कहत है। अरे हे भैया हे, भैंसियो दियब हमने गवा में। देखत है माई, भैंसियो देइहैं। अच्छा, ई बतावा बहिनी, तू इनके माई हुआ? हाँ, हाँ, हम इनके माई होई। त ई बतावा बहिनी, इनके पापा का का विचार बा, का देइहैं बियाहवा में? अरे का बताई बहिनी, यही सरकारी नौकरी के चक्कर में इनके पापा बेरोजगार रहि गए। अब हमरे सबका इहे विचार बा कि एक ठो साइकिल दे दिया जाए, दुई ठो डेग और 20,000 का एक ठो सिकड़ी ले लेइहैं। अब अपन यह बेड सेट, अलमारी, बक्सा, इहे कुल जवन दिए बा गड़म बाईसी तो दिए इनका परे। अब बहिनी, अबहीं एक जनी अउर यहाँ है, वनहु का हमका देखे के बा, जितना इनका दिए उतने वनहु के दिए के परे। त मने इतने दिए के जुअर बा तोहरे, एसे ज्यादा ना देबू। अब जनती नहीं यहाँ बहिनी, इतनी महंगाई बा, त जितना हमरे जुअर बा उतने त हाँकी। जब बहिनी तोहे कुछ देन के जुअर नाई ना, त ई रिश्ता कैंसिल बा। अरे माई, ई काव करत है? इतनी नीक लड़की, काहे रिश्तवा कैंसिल कइ दियत है? चुपाई मार के बैठा रहा दहिजरू। लियनी न दियनी, बियाह कइ दी बेटवा का अपने। तू ही एक ठो बचा हया, त चली हम ऐसे लंजू पंजू कइ दी। अरे अबहीं मिली है, एक से एक रिश्ता मिली है। चला एक जगह और बात कइ के आए है, चली वहूँ देख ली। हुआँ की जान तगड़े माल पानी मिले। काहे बहिनी, काहे के उसट कइ दियती है? अरे घबरा ना बहिनी, यह पेटा वाली परीक्षा हमार बिटिया पास कइ दे ना, तो सरकारी नौकरी लाग जाए। ये खुदे तुहे कमाए कमाए रुपया दे। ए बहिनी, बहुत जनी के देखे ना, ये नहीं के बाकी बा, हमका बझावा ना। अब हम जात हई अंते कहूँ देखे। जा फिर बहिनी, जब तोहार यह विचार बा त जा, हम रोकबो न करब। और हमारे बिटिया में कौनो कमी बाई नाय, हर काम घर के आवत है, घर से लइके बहिरे ला, खेती बाड़ी काम कइ लियत है, घरो काम कइ लियत है, और पढ़ाई में एक नंबर बिया। बाकी बहिनी तोहार मर्जी। बहिनी जब हमार तोहार पटबे न करे त कवन मर्जी? लेनिन देनिन से सब कुछ बैठत है, और लेनिन देनिन में बिगाड़ बा त कहाँ से बैठे? अच्छा बहिनी, तोहार चाय पकौड़ी है धरी बा, हम जात है। अरे बहिनी, ना रिश्ता भा नाहीं सही, कम से कम चाय पकौड़िया त खाई लिया। अरे ऐसी तैसी दाँत तोहार चाय पकौड़ी। चलू रे भैया। वैसे जीजी, लड़किया त हमें बड़ी नीक लागत रही। चुप्पे मारे रहू, सास ना लिहवा कौ जानी। अरे जीजी, एक दाईं और सोच लिया, धन दौलत माने कुछ ना हुआ। लड़िके भले रहिहैं ना, तब धन बहुत आई जाए। कहत हई हमका सिखावा ना तोहरे दूनो जनी। चली हई अकिल बतावे, चला सोझे। अच्छा बहिनी नमस्ते, जात हई फिर। जा बहिनी, जब ना मानत यहाँ जात जा। जाए बहिनी, एक लड़की और रात देखाई जवैया है, जाए देखि आई कि जान फिक्से होई जाए। ए भैया निनकू। का माई? ए भैया, चला दुल्हनिया देखि आई आज। बड़ी नीक दुल्हन बतावे है और जानो बड़ा दानो दहेज मिले। अरे माई, वह लड़कियावा हमें पसंद ही रही, मुला तू का जनी काहे उसटई कई दिहु। अरे चुप रहा भैया, एक से एक लड़की मिली। चला देख के आई आज की जान फिक्से होई जाए। चला फिर माई। ए लड़की, दखिनैया। का बा जीजी? चलक बा लड़किया देखे कि नाय? हाँ, वही ताई तो बलावत है। जा जीजी, वही दिन इतनी नीक लड़की रही, वका रिजेक्ट कई दिहु। और यह कुल मामला में ज्यादा सोचे विचारे के नाय चाहे। पैसा आवत है और चला जात है। एकदम अच्छा रिश्ता रिजेक्ट कई देबू ना, तो दोबारा नीक के मिलबो न करी। कहत है दखिनाई, हमका ज्ञान ना बांटू ज्यादा, अब चल सीधे साधे, है नहीं तो। अरे पागल, वैसे नीक रिश्ता आज देखे चलत है। अच्छा, तो ठीक बा, चला जीजी। देखा बिट्टी, तोका लइके चलत हई, हुआँ ज्यादा लबर लबर न करी। हे भौजी हे, बूढ़ा मिठाई खाए ला हई, हाली हाली खा लेबे गबर गबर, ना? अरे नाही, ई कुली ना करियो। नाय दुल्हवा का सोचे। अरे भौजी, दुल्हवा आए बा, दुल्हवा। हाँ, हाँ, दुल्हवा आए बा, लेकिन लबलबायु ना हुआँ। अब बोलियो ना, हूँ हाँ खाली करियो। लेकिन भौजी, दुल्हवा के एक बार अखिया जरूर मारब, अच्छा टक करके मारब। अरे मोरी माई, नकिया कटाई लेबू का? नहीं भौजी, नकिया ना कटाउब, खाली आँख मारब, आँख। तौने दुल्हवा दादे हमार दुल्हनिया बड़ी तेज बिया। अरे नाही पगला, आँख वाँख ना मारियो, ना कहिहैं लड़किया फराड ब्या का, पहिले से आँख वाँख मारत ब्या। अच्छा, अच्छा। अरे नाही भौजी, थद्दरे डलिहे कि लड़किया बहुत थही बा। आजकाल के जमाना के लड़की ऐसे हुआ थी, हाँ। अच्छा, चुपाई मारे रहा और चुपचाप चला, ना अब्बे लइ चल के तुमका वही कोठरी में बंद कइ दियब और निखारा बना, फिर जिंदगी तहार बियाह होए ना। नहीं, नहीं भौजी, एथा ना टाला, हम टाला थई, कुछ कहब ना, एथे खाली रहा। हाँ, हाँ, चला, चला। अच्छा, हे भौजी, थुना, थुना, थुना। अब का बा? अच्छा, ये बताओ भौजी, जब हमार बियाहवा होइ जाए, तब दुल्हा हमका मोबाइलिया दे ना? मोबाइलिया नहीं, तुमका टीवी दे, टीवी। तो टीविया लेके हम बथम कैसे बैठब? हे मोरी मैया, तू तो पगलुआई देबू हमका। जल्दी जा तू, तुमसे छुट्टी पाई दी। दहिजरे कौनो पसंद ही नहीं करत है कि जल्दी तू जा हियाँ से। बुढ़िया बुढ़ावा मरि गए, हम तो हमरे गटई में फंसाए चला गए तुमका। कौनो खान तुमसे पीछा छोड़ाई, छुट्टी मिलत। अच्छा, अब चुपाई मारा और चला शांति। रे माई, ई कवनी लड़की हुए? चुपाई मारे बैठा रहा, नीक तो बाय। का रे माई, ई तहिका नीकी लागत बा। काली कलूटी असी बाई। अरे चुपाई मारे रहा। हे भौजी हे, गोड़वा धइली थद्दने का, गोड़वा धइली। अरे गोड़ वोड़ धरे के रहे दिया, यही से नमस्ते कइ लिया। नहीं कहूँ चाहिए इहे लइके फाटी पारा दादा और बेइज्जती हुए। थबथे नमस्ते। हे दुल्हा, लाम लाम। का रे माई, ई काव कहत बिया? अरे कहत बिया राम राम, और काव कहत बिया? अरे मोरी मैया रे, एकदम बौदिन बिया का? हम बौदिन ना है, हम बौदिन ना है, हमरा थप थहुल बा। अरे माई, कैसे ई बोलत बिया? कोहो बहिनी, ई लड़किया के जबनिया जैसे कुछ बाझत बिया। अरे नाई बहिनी, बाझत नाई ना, उ तोहरे सबका देखत है ना, वही से शर्मात है। अच्छा, अच्छा, आई चेहरवा जवन तीन चीज सावर देखत है, ओकर टेंशन ना लिया। फेयर लवली मंगाई है एक डिब्बा, ओका लगवाई देबे, बियाहवा ले उज्जर होइ जाई है। अच्छा, अच्छा। अच्छा बतावा भैया, पसंद ही है तुहका? पसंद हुए तो लेन देन के बात करी। काव नीक यहाँ, करिया भूजा भाटा असी यहाँ, करिया तावा खान। अरे नाही भैया, हम फेयर लवली मंगाए है एक डिब्बा। कलिया ना कहा हमका, कलिया ना है हम। हमार भौजी फेयर लवली मंगाए बा, हम लीता फेयर लवली। और देखा हम फेयर लवली लगाए तो तू उठे दादा उज्जर होई दाब, हाँ, एकदम गोलहर गोलहर। हमका कलियाई कलियाई ना कहा, हाँ। चुपाई मारे रहा, हम बात करत हई ना। अरे माई, हम एसे बियाह ना करब, एसे बियाह करबी तो हम आत्महत्या कइ लियब। चुपाई मारे रहा दहिजरू, पहले दानवा दहेजवा के बात कराई दिया बा, पहले देखी दान दहेज का देती है, तब बात आगे बढ़े। अरे माई, त बात बात कुछ ना बढ़ाओ, हियाँ से निकर चालू। ई कलूटी से हम ना करब बियाह हुआ। देखा भौजी, हमका कलूटी कहत है। कलूटा कलूटी हऊ त तुहे कलूटी ना कहब का हुआ, ऐश्वर्या राय कहब? चुप रहा भैया, चुप रहा। दनवा दहेजवा के बतिया कराई दिया बा। हाँ त बहिनी, लियन दियन का विचार बा? तिनची तगड़ा लियन दियन कई दी, जौने होई जाए कौनो खान एके बियहवा पगली के। ना जिंदगी भर हमरे खपड़ी बैठी रही है। बूढ़ा बुढ़ऊ चला गए टीटा बाई के, हमरे जीव के जहमत कई के गए। चल थई एक आध बीघा खेत बेचवाई दियन, जवन जवन मांगी है इनके सब तवन तवन दे दियन, कम से कम बियहवा तो होई जाए। कुछ बोलत ही ना यहाँ बहिनी, का देबो काम ना। अरे बहिनी, फोर व्हीलर दियब एक ठू। Four wheeler? हाँ बहिनी, एक ठू स्कॉर्पियो दियब, स्कॉर्पियो। और सोने का सिकड़ी और 50 लाख तिलक। 50 लाख तिलक, स्कॉर्पियो गाड़ी। अरे तब तो हम कलूटी से बियाह जरूर करब। अरे भैया, हमका तो दुल्हनिया एकदम पसंद बा। इतना दान दहेज जहाँ मिले हुआँ दुल्हन न पसंद आए। काहे बाबू बताओ भैया। अरे माई, जब तहिका पसंद बा त हमहू के पसंद आए बा। बहिनी, रिश्ता हमका एकदम पक्का बा। हमार लड़िका पसंद कैली तोहार बिटिया, हमहू पसंद कैली है। तो ठीक बा, कहिया लइके अबू बराती हमरे घर? बस बहिनी, परसवे बराती लइके आउब तोहरे दुआरे। सब व्यवस्था केहे रहे बढ़िया खाए पिए के तगड़े में। हाँ, हाँ, जरूर, जरूर, बढ़िया पूरा बफर सिस्टम करवाई दिया थई हम। चला ठीक बा बहिनी, जितने जल्दी हमरे खपड़ी पर से चली जाए। अच्छा बहिनी, तब चल थई हमरे सब, परसों आओ बराती लइके। ठीक बा, ठीक, ठीक। कोहो ललका जीजी, अपनी नीक दुलहिन हुआँ देखे रही, ओका रिजेक्ट कई दीन, आ एका कलूटी के तुरंतै पास। अरे तो देखत ही नाई हो, दखिना हो, उहे दहेजवा देख के करती है बड़की जीजी। घबराई ना, एक दिन ना पछतइहे तो कहियो। का करी बहिनी, अब अपने सब बोलब तो डांट लइहे, चहेट लइहे। करे दी अपने मन का करती है, जब बाद में पछतइहे तब पता लागे। हाँ और का, अपने सबसे कवन मतलब बा? अच्छा ठीक बा बहिनी, चला थई, राम राम। राम राम, राम राम, सबके राम राम। अरे भाई भैया रे, एकर बोलिए सुन सुन हमरे हंसी लागत बा दादा। अरे बहिनी, तोहरे सबका नीक लागत बा दुलहिनिया? तेरी कमेंट में बतावत जाया। अब हाँ भैया बहिनी, ई सही बात ही हुए, ई है हकीकत ही हुए। आजकल बहिनी दान दहेज के चक्कर में लड़की में कौनो ऐबो रहे तबो कबूल बा। और जहाँ दान दहेज न मिले, उ लड़की केतनी सुंदरी रहे, केतना हुनर ओकरे अंदर रहे, तो ओकर रिजेक्टे जाना। वैसे जब केहू बहिनी समझदार रहत है, तो लड़की चाहे गरीबे रहे, मुला गुण ढंग देख के शादी करत ही। लेकिन बड़की जीजी करत तो वह बियाहवा, आगे का होत है, वका सब अगले वीडियो में देखे पइहैं। हाँ, अगर आप सब आगे के वीडियो देखे चाहत है तो कमेंट में लिख के जरूर बताइए। तो भैया बहिनी, आगे का कहानी अगर आप सबका देखे के बा तो कमेंट में लिख के बतावत जाया। चलत है, फिर मिला जाए अगले वीडियो में। बाय बाय, टेक केयर।